हे दुलहिन। का भई अम्मा? पतोहिया, तनी दुइ कौर खाना दे, खाइ लेई। खाना? हाँ। टाइम केतना होत है अम्मा, तू तो सुबहिया खाए रहू है। अरे आजकल बड़ा भूख लागत हमरे। अउर संझक बेटउए से कह दे तनी पानी पूरी ले आए। पानी पूरी? हाँ त का बुढ़ाई जाई, पानी पूरी हम नाई खाई सकित का? तोहई सबे खाई सकत हू। अम्मा, बुखार उखार नान हो? त का बुखारे में पानी पूरी मनई खात है का? नाई, मना तनी अइसन भय रहत है ना, त खाए लेत है सब। हाँ, जा। अच्छा, अउर संझा कढ़ी बनाऊ, दही नाई खट्टई ना, कढ़ी चावल खाबे, पकौड़ा पियाजी वाला। जा, लइके आवा जल्दी से खाई। लइ आउ रे पतोहिया, हमइ लागत बनवइ लागे का? अरे अम्मा, ले आवत है, केतना तेज भुखाई गए हो। दे। ला। पानी नाई देहे। तोहार तो औरो कुल अटकले रहत है। दा दुलहिन, दा। ला अम्मा। अरे खनवा खा ल तब पनिया पिया अम्मा, कुल पनिया पिए जात हऊ। पियास लाग बा। ई अम्मा, कुछ दिन से देखत ही तोहर खइले के तरीकवा कुल कइसन होइ गयल ह? का भा बा? अचार उचार नाई रहा? अचार सिरका ही नाई दे हो, तू जान आई गे होत खाई में। अम्मा, तनी धीरे धीरे खा। नजरावे बैठी है का? हटा, हमें खाए दे आँखें के सामने, जा। अचरवा लिहे आई? का बा अम्मा? पकड़, पकड़, पकड़ दुल्हनिया। का भय? उल्टी उल्टी होता। ई बुढ़िया का आइ गल बुढ़ौतिया में, एकर कुल चीजिए चेंज होइ गयल ह। खइले के तरीका अलग, पहिले रहा पूरा खाना खाइ जाए, ओकरे बाद पानी पिए। अब तो पहिले पानी पियत हिन, तब खाना खाए चालू करत हिन, ओकरे बादो उल्टी होइ जात है। डॉक्टर के बलाई का चेक करावे खातिर? पतोहिए रे। हाँ। ले जो, ना खाब। काहे अम्मा? मन नाई ने। दुइये कवर के भूख रहा है खाली। संझक पानी पूरी मंगाऊ, उ खाब। जना अंदरवा से ना उ ओक ओक आवता। खनवा हमें पचते ना, निकुल देखे रिस लागत, ले जो। ए अम्मा, डॉक्टर के बुलाए दी का चेक करे खातिर? का करे डॉक्टर बुलाऊ? जना हमें कुछ बा, रची रची बातें में डॉक्टर। और का, आज कई दिना से देखत ही ऐसे करत हूँ। नाही, डॉक्टर फाक्टर नहीं। नाही, आज डॉक्टर अइहैं। नाही, डॉक्टर नहीं कहत ही। आज डॉक्टर अइहैं। नहीं कहत ही। अइहैं डॉक्टर। अइहीं, जान न जइहीं। का भय अम्मा? का जान जइहैं? आय? अम्मा, तोहिस पूछत हई। अरे, इहे शुगर बीपी जान जइहीं, इनकरे शुगर भा बा, बीपी हाई बा। हम तो सोचे कुछ औरे कहा वाली रहू अम्मा। नाही का, डॉक्टर वॉक्टर नहीं। डॉक्टर अइहैं, अब चेक होई, दवाई होई, तब आप खाना खइहैं। फंस गए। जात ही, अब हम फोन करत ही डॉक्टर के। हे भगवान, अगर डॉक्टर अइहीं तब तो बताउ देहीं कि बूढ़ा तोहरे लड़किया होवइया बा। अब पतोहुन का नहीं, हमार का इज्जत रहि जाए। कहिन ले बुढ़ाई दे पगला नहीं, निहर पतोहू खोई, हर बूढ़ा खोई। आठ लड़किया कम है, नौवा होवावत ही। अब का कही, पतोहिए जात का डॉक्टर बोलावे रची रची बाते पे, आखिर पैसा वैसा खर्च हो जाए। अब डॉक्टर आए हाथ लगाए 400-500 ले, ना मनबू त जा। ए अम्मा, फोन कइ दिए, डॉक्टर आवत हन, काहे ना आवत है? झूठा ही पतोहिया डॉक्टर बुलावे लागे ना, आखिर अइहीं अब खाली ऐसे टोय देहीं और 500 रुपये ले लेहीं, तोर पैसा खर्चा होए में निकल आगे। नाहीं, कौनो दिक्कत ना, इतना दिन से परल हो, ऐसे ही तो करत हो, रोज रोज तो देखत है, कम से कम डॉक्टर बताए तो दिए, काहे ऐसे करत हो? पहले हाथ धोई, बच गए आज। चल ठीक बा, बोलाए दे तब जो। अब वारिस अइहैं, अइहैं तो बताया। ठीक बा। आवत डॉक्टर के घूस पानी दे के लौटाई देबई, तब से चलत ही आराम करई। बुढ़ऊ हमार पगलान रहन, बुढ़ाई दैया, का कही। हे राम। के बोलाए? डॉक्टर साहब है का? हाँ। अब बैठे। का बैठी? बतावा, का दिक्कत है? दिक्कत ये है, एक काम करबा। का? अब हाँ पतोहिए, हे राम, आई गई। अरे डॉक्टर साहब, आई गए। तोही बुला रहे हो हाँ, ये चेक कई भैन। तनी बाहर चला। देखी का भवा? हमके ना कुछ भयल हो। तब के के भवा? हई हमरे अम्मा के भयल। का भवा? हमरे अम्मा के एक हफ्ता से ई खाना खइले से पहले खूब पानी पी लेती। ये तो खूब तंदुरुस्त बाहिन एकदम। पहले पूरी बतिया सुन ला डॉक्टर साहब, तू कैसे मुस्किया मुस्किया देखत है यार? तोहार कुछ नियत सही ना लागत हिया। का होत, बतावा? अब चेक कर ला तबे बताई। इनकर तो ब्लड प्रेशर तेज बा। बा नाई, होई गे बा तोहरे आए से। का दिक्कत है, बताई पूरी बतिया तब बताई। हाँ, पूरी बतिया सुना। पहिले रहा खाना खइले के बाद पानी पियत रहीन है। अच्छा। अब खाना खइले के पहिले खूब ढकर ढकर पानी पी लीहैं, फिर खाना खइहैं। और खाना दुइये कौर खइहैं, इनके उल्टी मालूम होए लगत है, जाथिन उल्टी करे। और इतने ना, आज कहिन पानी पूरी खाइब और कढ़ी बना खूब। बस, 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 समझ गए अब हम। समझ गए, पेचिस पड़ाई वाला बा ना? पेचिस ओचिस ना है पड़ाई वाला बा। हाँ। ये प्रेग्नेंट आहिन। अम्मा, बुढ़ाई बेरी ई का केहू है? अरे त का ओकर कोनो उम्र समय होत का? लियाओ फीस दे हमार। वही तो डॉक्टर साहब। फीस दे, फीस दे। ए डॉक्टर साहब, चला पहुँचवा दे फीस तोहार। फीस पहुँचवा अरे, दे। फ्रिज में मिठाई धरी, लिया के दे। 2-2 महीना अम्मा के तोरे लड़किया होवइया बा। 2-2 महीना पाई के चेकअप कराई ले, और न आयरन के दवाई उवाई दे दे, लड़किया तंदुरुस्त हो एकदम तोहरी की न्याय। हाँ। हाँ। जाई तब? पैसवा मंगावा, मिठाइया ना खाब हम। पैसवा ही आना गई बा। शुगर फुगर हो जाए, दके मीठा खाता। ला, ला। ई पैसा है? ना, ई खा ला, पैसा जौन है, तारे मेडिकल पे पहुँच जाई, जा। जवन पेड़ा देहिन के त कुकुरो नु पूछे, आधा टूटा बा। हाँ, तो का भय? त बहुत भरे जाता है। हाँ। ना निक है। हटा, पैसा भैया, और दूसर के हुआ है, ओका देहे। दू तीन जने त ही में से खाए रहन ना। अच्छा, ठीक बा। जे जे आवत हुई में से का कट्टा काटत है। अब हम यहाँ एको मिनट न रुकब। हमार पैसा पहुँचवा दू, 450 रुपये गिन के। ठीक है, ठीक है, पहुँच जाई, जा। हे भगवान, अब पतोहिया। ए छोटकी। हाँ, वो बोला डंका पीट दे। छोटका, काहे न पीटी? का हवाई दीदी? तोरे थोइया आइबे करे, तोरे सासो खोइया हो। कहो, मैं तो प्रेग्नेंट हूँ का? हाँ, तार अम्मो प्रेग्नेंट हईन। नया देवर आवे वाला है, ले ले पेड़ा खा। हाँ, ले ले तुम, तुहिन खाई ले। इनके बुढ़ाई बेरी लाज ना लगत है, हम तोहार संभारब कि इनकर संभारब? बुढ़ाई दइए न, उ हो आवत ही। त का भा लड़किया हुई, अब कौनो उम्र समय होत है का? हाँ। अरे मोरी माई, बुढ़िया के लाज शरम ना लगत है? कब्बे टोला मोहल्ला जे सुनी का कही बुढ़ऊ। केहू कुछ न कहे, आठ मिला हन, एक मिला और रही। मतलब आठ मिला है ना बहन, एक मिलन के बोलावे कवन जरूरत है? तो का भवा? बुढ़ाई दइए बूढ़ा खूब हो आवत। अब तो जौनपुर मछली शहर में नौकरी ही नौकरी मिले ना, इतनी नौकरी मिले चाहे जैठ हो आवा। हाँ, चाहे जैठ हो आवा। ऐसी बढ़िया और हो आइल 20-15 ठी। ज्यादा बाबूजी अइहैं, तादा फुला लेबू। फुलाए क्या लेब? कवन टेंशन बा? का रोजगारी नाई ने? अब त जौनपुर मछली सब इतना रोजगार मिले, इतना मिले, कुकुरो बिलार नौकरी करी, देखू। त ऐसन करा अम्मा ना, अब की बार बेटवा बिटिया ना कुकुरे बिलार हो आला। काकर बेटवा बिटिया होई? इहे कुल भाखा। भाखा? सही कहत हऊ दीदी। ऐसा ना अम्मा, देखा, अब हमरे बस का ना हो, ठीक है? हम एकर देखी, तोहार देखी। बुला ला अपने नैहरे से केहू के। अच्छा, बेइज्जती ना होए। हमहू चली जात हई अपने नैहरे, हाँ। अपन ही रहाई। तू अपन नैहरे चल जा, अपन नाई रे पतोहिया, अबे तोर मान ले पहिला दूसरा होए, हमार छठवाँ लाग बा। खाली मोटाइये में पता नाई चलता। अरे बाप रे बाप। 3 महीना बाद होइ जाए, सोहर ओहर गाय ले तब जाए। हाँ, हम ये तार सोहर गावे बदे हई। का अम्मा, तोहरे तनको लाज शरम ना रहि गेल, पतोही से सोहर गवावत हो? त का करी, 2-3 महीना होत गिरवाऊ लेत। अब 5 महीने डाक गा, अब होबई करे, इतना दिन छुपावत आए, छुपावत आए। का करे छुपावत रहू, बताइ दे हो तू। बताइ दे हो तू। पेटवा खूब निकरत बा। इतना पेट निकरी, देखा फूलत है। हम सोचत रहे कि चावल खात हिन, खात हिन, भात खाए खा पेट फुलावत हिन। हमें का पता रहा कि बाबूजी के करनी है जौन फूलत ह। तोहरे बाबूजी कम हन का? जइ जाई यहीं तई बिना विकेट गिराए गिराए चला जाई। हाँ, नहीं, बाबू आवत हन, तुहिन जात हू, ओ आवत हन तोरे लगे। हाँ, तू देखई आवत हू माई, दिया देखावई। का बोली, हमरे तो कुछ समझी में ना आवत है। अब समझ में ना आए, जो बेटउवा कह पानी पूरी लियाओ, बताए जिन। हाँ, हल्ला जिन कर, को जाने ना पावई। बताए ना, बजाते ना, फोन कर देती कि तोहरे एक ठे भाई आवे वाला, माइक ला। ए पतोहिया, जिन बताए रे। चला दीदी, बताई दे। पतोहिया, यहाँ आओ। हाँ, बोला। अपने नैहरे केहू फोन लगाई, जिन बताए कि उनहू के लड़का होइया बा, नहीं सब का कही? कहीं के बताई दे, बढ़िया ही बा। जाही जिन बताऊ, का कही? कह देब हमरे अम्मा खुशखबरी आवे वाला बा। हाँ, तोहरऊ आवे वाला बा ना? हाँ। हाँ, त अम्मा के बतउबू त का इज्जत रह जाए, सब कहीं ला इनकर बूढ़ा पगला नहीं बुढ़ाई दइया। तब का बुढ़ाई दइया हो आवत हूँ? बंद कराई ले। हमार सास कहे रही ना कि तू बंद जिन कराऊ पतोहू, जितना होए होए जाए देहू। अब जब तक मरब न, जितना होए होए जाए। हाँ, होए दे, 10-15 छितराई दे। हाँ, कुल अपन खेत बारी बा जोतिही, चल, कौनो दिक्कत नाई ने। अब त नौकरी धुआंधार मिले ना। हाँ, और हो आइल 10-15 ठी। उ त होबे करब जा। अब पानी पूरी मंगाई बेटवन से। ए छोटकी, ये सुन तो। का हवे दीदी? का हवे का, देखे बुढ़िया के लीला? हाँ। अब बताओ, बुढ़ौती में लड़का हो आवत हिया, अब हमरे नैहरे से मान ला फोन आइ जाए, केहू के फोन आइ जाए, मान ला अबहिन न बताइब हमरे लोगन, अब बिहान के जब होइ जाए त केतना छुपाई जाई हमरे लोगन। त और का न, छुपाबू का, बताई दू न कि हमरे अम्मा के लड़का होइया बा। उहे हम सोचत ही, बताओ, अब गाँव वाले सुनिहे कुल का कहिहे, बुढ़िया के थुकिहे आइके मुँहे पे। कहीं पतोहियो खोता, बूढ़ो खोता, सब थूके। ऐसन करे न, तोरे नैहरे से फोन आई, कहीं न मना की न, मान ले केहू हाल चाल पूछी त बताए दिहे। त और का न, हमहू बताई देबै। हमहू बताए देब। अब जाती इनके बेटवा के फोन कर रही थी, अब तुरंत न बतावत है। हाँ, उन्हों बताई दे, तब पता लागे जन फुल्की खवासी बने न फुल्की पानी। एकदम मारिन इज्जत के धज्जिया उड़ा के धै देन बुढ़ौती में। अब गाँव देश का कहे? चल छोड़ जा दे, तोसे कहीं मना की न, लेकिन तब माने मत, बताए दिए सबके, हमहू बताए दे। हाँ, जो बूढ़ा आपन त अबहिन तक हो आवत हइन, हमार दुइये एक बिटिया एक बेटवा भयल जैसे तुरंत हमार ऑपरेशन कराए दीन है। हमरे दान लाज लगत रहल है, आपन बुढ़ौती में हो आवत हइन त ना लाज लगत हौ। एनकर बेटउआ खूब माई माई कइले रहन न, अब उन्हों फोन कइके करतूत एनकर बताई ला कुल आज। हेलो, हाँ, हाल चाल का बताई तोके? आवा अपने माई के करतूत देखा। हाँ, उनके खातिर पानी पूरी ले ले अइहा। बड़का माई माई कइले रहला न। यहीं से बता दी फोनवे पे। हाँ, त सुन ला खुशखबरी, तोहरे एक ठे भाई चाहे बहिन आवे वाली हो। बस का चौकत का हवा? हाँ, पानी पूरी जरूर लेके अइहा अपने माई खातिर। हाँ, ठीक है, 1 घंटा पहिले में चली आया। नाही, नाही, एतनो जरूरी ना छुट्टी लेके चलिए बा। हाँ, टाइमिया से आया, लेकिन 1 घंटा पहिले आ जाया आज। ठीक है, फुलकिया भुलाया मत। ठीक है, रखा। चौकत हउवन, अइसन चौकत हउवन जैसे लगत है कि नया कारनामा भयल ह। जानत ना रहन अपनी माई के लीला। ए अम्मा, अम्मा हो। का रे? सोवत का हऊ? ऐसे नॉर्मल नहीं होई। फाड़ दिए कुल अस्पतालवा में। कैसन फाड़ देही? कैसन फाड़ देही है? हमनेन के तो बहुत कहत रहलू है कि काम जल्दी जल्दी कुल्हिन करा, दौड़ दौड़ करा, नॉर्मल होई। अपने दा पसरल हऊ। हाँ, त का बुढ़ाई देही, हमें कौन दिक्कत बा? हाँ। जना पहिले उठी हवे चीर देही, 70 ठवाई कहर छोड़ दे हई, भका भक होए कि आई हऊ कहई, फरही चिरही, मारब एक लात तो नहु गिर परही। अब उ जमाना गयल भका भक होए वाला, ठीक है? चला, उ काम करा, उठा। हमसे काम ना होए। अब छठवाँ लाग हम बैठित, बर्तन ओर्तन माजित है, हमार दबत है। हम काम एक्कौ न करब। अब हमारी डॉक्टर कह रहा, वही दिनवा आए रहा ना, बिना रेस्ट का जरूरत, बेड रेस्ट कहे बा। हमार नौवा महीना चलत रहा है, तो हमसे पोछा लगवावत रहो, बर्तन मजवावत रहो कि बैठ के कर, बैठ के कर। अपने ना दबत है पेट। हाँ, तो तब चलत रहा, अब नया जमाना आइ गे बाबा, अब रेस्ट मारक डॉक्टर कहत हन। हाँ, तबे न रेस्ट मरबू, तबे न जाके चिरिहें। और आपन मोबाइलिए दे तनी, ऑनलाइन लड़कियवन के कपड़ा हेरी, न्यू बॉर्न बेबी कपड़ा। अरे बाप रे बाप, ई कवन बुढ़िया के भूत धइले है, कुछ समझी में ना आवत है एकर। अपने बिदा मंगाई दी, एक पतोहिए के बेटउओ बिदा मंगाई दी। मोबाइलिए दे, ऑर्डर करी ना अमेजोन से। मतलब तोहरे तनको लाज शरम ना रह गयल ह? अब फूला बा होए, कवन लाज शरम जना, दूसरे का है, तोरे बुढ़उए के है ने। अरे तो पोती पोता वाली भयल हऊ, अब फिर अपनो हो आवत हऊ, का जरूरत है पोती पोता? एक कोरा मा आपन लेब, एक ओरी हर छोटकी के लड़किया रहे, एक ओरी हमार बेटी के रहे, ऐसे दुनो ओरी लो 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 करब। चल। मतलब पोती पोता से तोहार जीव ना भरत हौ? अरे त हमनी क्या फेंक दी क्या? पेटवा में दे देहन भगवान त, ई कुल भगवान के देन है। हाँ, ये आपन करनी न देख्या, खाली भगवान के देन देख्या। तू ही बोलत रहा, बोलत रहा, हमें एक काम नाहीं करइ बा। ऐसा ना काम नहीं करबू तो हम हो जाती अपने नैहरे। तू आपन केहू के बुला ला, वो आपन केहू के बुला ले, हम नहीं करब केहू के। जवाई देई तो है नैहरे, नैहरे जवासी भैया ऊ। नाहीं, यहाँ सबकर गाड़ धोई बैठ के हम। अब रुक जे, हमार होइ जे, सौरी ओरी संभार दे, ओकरे बाद जाऊ। तोहार संभार दी, तब तक उनकर नंबर लग जाए, ओनहु के आखिरी आई जाए, तो ओनहु के संभारी चली हम। उनकर संभारत संभारत फिर एक नंबर लगाऊ। अरे बाप रे बाप, ई बुढ़िया पगलाए गेली का बुढ़ौती में? ना इंदु, तोरे चच्चा होई। अरे राम रे राम, हे बुढ़िया तनको लाज शरम कहले, अब बहू जाए के सबसे गाँव में बताए आई। हम गलती से निकल गए। अरे पतोहिया के बात करत रहे, पतोहिया के होई वाला बा ना। इतना खुशी में पगलाई गयल हऊ बूढ़ा कि न उमर देखत हऊ, न समय देखत हऊ। अच्छा जोरे कुछ बनाओ, कढ़ियवा के तैयारी कर। कढ़ी ना, अब तुहा आग डार देब, खाए लिहा। हे भगवान, का करे दइ दी है, केहू के देतइ नाइ ये हमारा तहन, और केहू केतना दइ देता है दर्जन एक दर्जन की का कही। आई पतोहिया, अरे मोरी माई, पिरात लागत, आ जाई होए का? का भई अम्मा? अरे पतोहिया, बड़ा पिरात करी है यहाँ, बहुत पीरा होत जैसे लागत। का भा दीदी? लेटरिन जाब का? अरे बहुत अजीब दर्द होता। तो ना अस्पताले ले चले के पड़ी छोटका? हाँ, ले चल अस्पताल, आज होए लागत हमरे। लेकिन अम्मा, कौन मुँह लेके तुहें अस्पताले जाई हम? वहाँ सब जे देखी, हमरे लोगन के देखी, तुहें देखी। अरे तोहे एकर पड़ी भिया, हमार पिरियात, तोहे ई पड़ी के देखे के कहे? बुढ़ाई दाई केहू के लड़के नाई होत? हाँ ठीक है, उन्हें बुला देती हूँ, अपने बेटा के साथे जा, हम ना लिया जाब। लिया जा संगे। तो का बेटवा के संगे जाब का? नर्सिये पूछे तुम्हारे कौन है, कह दी बेटवा, बुढ़ाई देंगे बेटवा के लिया जाई, लड़कियां वही बता। ना, एकरे में तारे लाज लगत है, बेटवा के लिया जाई, और होगले में ना लाज लगत रहा है। होगले में लाज नहीं लागत है, बुढ़ाई देंगे। चुप रह, चुप रह छोटकी। ये सुना, हमार दिमाग काम करत है कि नाउन बोलाए दे, घर ही हो आई जाए। नहीं, हम हॉस्पिटल में जाब होआउब की। नाउन बोला देती, घर में होआ दिया तो का हो जाई? हाँ, नाउन आए घरे होआ। मान ला ना नॉर्मल भा, चीरे फारक भा तब? नाई, नॉर्मल होइ जाई। आठ नौ ठे, आठ ठे होए भइल, वो भाई नौवा के नंबर लगल ह, कैसे नहीं होई? नाउन दीदी आए होवाई दे बढ़िया से। हाँ ठीक है छोटकी, जो नाउन के बुला दे तो पिछवाड़ा वाली चाची से बोल देना कि नाउन के भेज दे जो। ठीक बा। हाँ जो। हे भगवान, बुलाओ जल्दी, माँ करी हाँ पिराता। जल्दी आवा हो, मुड़िया पकड़ खींचा बरियाता। अरे बाप रे बाप, बुढ़िया तनको लाज ना रहि गयल ह। यही दुआर में चिल्लाती, चल कमरा में चल। जैसे तार बिटिया है, चल चल करे हऊ। नहीं अम्मा, चला। अरे राम रे, आई माई रे, आई। अरे बाप रे बाप। अरे बिटिया, जेका आवइ के रहत है ना, उ आइन जात है। ए अम्मा, का कर बहरवा लेके निकरी हऊ? त का भा बहरवा लेके निकरी है? अब जे देखी का कही? आए जे देखे का कहे, कह दे तोरहन के बिटिया हवई। अरे बूढ़ा, बहुत चालू हऊ। तब का, केहू आइ जाए देखे, कह दे, "बरे हमरे नातिन भई नातिन, पोतिन भई पोतिन।" अच्छा, ये बताओ, बुआ के बलाए दी काजर लगावे खातिर? हाँ, नकिरिया कटाई दे। जान थू ना हमार ननद केतनी घर लुटनी है, पूरा घर उजाड़ दे, ननदिया आई जाए त। जे ना जारत है, ऊ थरिया पीट पीट जनवाई दे। बिहान के जानी त कही ना। बिहान के का जाने, बियाह गौन कइ खेद देब, और तीन चार बिटिया हैं, तीन चार बेटवा हन, पता चले? काहे ना पता चले? नहीं बेटा, वहाँ लल्लो, आवे करा हमरे बिटिया के ते आई गया इनकी। तू देखा बिटिया पेटे में रहू ना, पतोहियन के जरत रहा, इन्हन के फाटत रहा। छोटकी बुलावत ही, ओक लगत है पिरात। इतने जल्दी तू हंसे लगबू, हम नाई जानत रहे। हाँ, ए अम्मा, लेकिन ये माने के पड़ी, एकदम तोरे एक तरह से मोट के बा, लगत है 6 महीना के लगती ना बक्का। नजरियाई दे हमरे बिटिया के, सनिचरई। 6 महीना के लागता। हमार शरीर देखा, कमजोर है भी, बल्कि दिनों रात आपन दूध पियाई, केहू और पिए नाई देत। नहीं बिटिया। 7 किलो के लगत बा। 5 किलो के पैदा ही भई रही, सूपे में आता ही नाई रही बिटिया हमार। बाप रे बाप। नवनियो खींचत खींचत थक गई रही। अच्छा, आओ, छोटकी बुलावत ही, लगत है वहू के ओका भाई का पिराए? हमसे ओकर दुइये महीने आगे पीछे रहा ना, हमार छठवाँ लाग रहा, ओकर दूसरा लाग रहा, भाई 4 महीने बा। तब का छोटकी चिल्लात बा एतना? पिरात होए, दवाई दे दे। देख के आवत ही हम घर में। सोहर गाई का, जुग जुग जियसु ललनवा भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहै फुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। ए बिटिया, सोवा। हे अम्मा, केतना तेज तेज तू गावत हऊ हो। तई त उ नागिन एस धाय कूद परत है, धाय टूट परत है। हाउ देखा, हाउ देखा, बुढ़िया अम्मा आवत हैं। और ये अब्बे का कहिए? अरे मोरी माई, चोराई ले रे, चोराई लेत ही। का कहीं बुढ़ाई दाई, यऊ पगला नहीं। अगर केहू आए कहे, कह देब तोर बिटिया है। मैं जात हूँ घर में, मोर बिटिया कैसे है? लेहे जो रे, लेहे जो। ना ले जाबो। अरे वो आवत है, ले लेहे जो। बिटिया, हला हला बहिनी, बूढ़ हउआ आई गइन। का बहिनी? अरे बहिन, बैठा। हाँ, बैठत त है। कैसन बहुत नान के लड़किया बा, इतना बड़ा खेलावत हऊ? अरे, उ पतोहिए के हमरे भह, जनतू नाई क्या? पतोहिया के भह? हाँ। हल्ला भा रहा कि बूढ़ा के भह, बूढ़ा के भह। अरे बहिनी, अरे, घर हल्ला होई गवा। का बहिनी, तोहऊ आग मुँह तू, कहाँ समय होए? अरे नाही। बुढ़ाई दाई अइसन पगला नहीं का हम। तो फुलौ नाई रहा, सब कहे बहिनी पतोहियन के तो नाई रहा। अरे पतोहियन। हाँ, बोला बहिनी। खेला ला। हाँ, खेलावत हई। हाँ। खेलावत हई, ई तोहार सब कहौ? नाही, हमरे अम्मा क। ना? हाँ। तबई हल्ला भावा। हाँ, हमरे अम्मा क भा। गाँव भर हल्ला भावा। गई रहे आज गउँवा में ना, सब कहत बा, "अरे बहिनी, बूढ़ा अनहेर कइ दिहन, बूढ़ा के लड़किया भावा, बिटिया भई बाटे, और पतोहियन त बहिनी फूलौ डुला नाई रहा है।" और कहत हइन करिहइया में चला गा रहा पतोहियन के। का बूढ़ा के झूठ बोल तो बतावा ना। का आई गयो? आय? बिटिया आई गई ना। तू कहिया नंबर लगावत हऊ? के था का? अरे तू नंबर लगा। हल्ला जा जिन। अरे चुप रह। अन्हेर किहे बाट, वही, वो अपन हो आवे नंबर लगा। ए बहिन, केहू के जाए दागू जिन गाँव में। आ हम का करे दागी, गाँव भर वैसे हल्ला होई गे बाटे। अब का करबू, बुढ़ऊ जनतई है, परदेस रहत हन। अब आई रहन एक महीना बीत जाई दाई आवत हन, तू जान तू तई दाई हमरे होत है। हाँ, होत हन तब हम अब आठ नौ ठे रहबई के हन, तब से एउ चली आइन। लेकिन ए बहिन, अब बिटिया पतोहू के होए वाला बहुत हो कहता, तू बंद कर। अम्मा, एनहु खोइया हो। हाँ, तब बतावा। हाँ। कूद है नैहरे जाबी न कहे, अब हमार सौरी संभार दे त जाऊ। अब एक्कौ महीना हम ना आइबा, तब से दौड़त हइन जाए भी दे। तब का करे, एनकर गांड धोई क्या? अब बताओ अम्मा, हम एनकर संभारी, फिर एनकर संभारी। हाँ। हमार खुद के ना कुछ है, हमार दुइया लड़का भल, तब तक हमार ऑपरेशन करा देनी है। ऑपरेशन कराई ली हो? हाँ, इहे कराए ना जबरदस्ती। का होए तना? करावे चाहे एनहन, अब कराई दिहिन तोहार। ए बिटिया, ला, हाँ, ला, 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 दूध पिए, ला। ऐसन बुढ़ौती आ गई है कि अब महीनो भर के लड़का ना भल निप्पल पकड़ा दानी। तब का? आपन काहे ना पियाऊ तू? अरे अबई दू तीन ठौर होए, कमजोर होइ जाए, हम आपन केतना पियाऊ? अरे बाप। दूध खतम होइ जाए। अरे जा। अबहिन दू तीन ठे करबू? मारे हैं। देखा बहिन, हमार बूढ़ा जियत रहेन तो हऊ रहू जानत हऊ। ओ कहे बे, हे पतोह, कबहू तू ऑपरेशन जिन कराऊ। अच्छा। जेतना होय, होय दू। हम मरते दम तक होवाउब, जेतना होय ओतना होवाउब। अब बताओ। मरते दम तक त हमार काहे ऑपरेशन कराए दिहू? का करबू तू? ना, का करबू तू? हम खुदे देवर ननद कुल देत ही ने, खेलौतू का है ना? अरे बिटिया पतोह के होई दे तू, कहई दे तू, ए दीदी, तू अपन ऑपरेशन कराई दे तू, तोहरे लाज लागे चाहे, लजाए चाहे। चला। अब तू है ये पेड़ा खाए चाहे ते नहीं लिया मिठाई सिठाई दे। हाँ, द मिठाई सिठाई। ए अम्मा, ऐसा ना, हलवइया के यहाँ फोन कइके कह देत है ना कि एक आध दुई तसला बनवाए देत ही लड्डू, गउँवा भर बंटवाए देत है। नाही, गउँवा भर जनवाए देबू का बाँट के? काहे? काहे? गउँवा भर जानी जाई त का होई जाई? जानाई के, गउँवा भर जान गया बा। कैसे जान गया गउँवा भर? बिना तोहरे के दागई? हाँ, हम दागे है। इहे कहत हो तो हमारा देह जर जा। हाँ। दागत हऊ। हम का करे जाई दागई? अरे हो आवत हऊ, हो आवत हऊ। अपन लड्डू बटावा, चाहे जिन बटावा, चाहे खाई ना आवा। कैसे तू जान गया हमरे भवा चली गया सोहर गावई? सोहर गावई। अब जेकरे होए तो हम जानब ना। गाँव भर हल्ला भरा, हम कहा जाई रच के पता लगाई। नहीं, एन नहीं गिद्धियन, एन नहीं दागे होई ही। दागे का होई है? ओन्हन कौनो नाई दागे है। नाउन चाची ना गउँवा में। अच्छा, नौनिये 10 जगह दागे होए, कहा नाइन के था बिन नाउन नहीं कहा बा। हाँ। 10 जगह कूद कूद बताई आइन। भले बताई दे है कि इमा कवन चोरी जो हो आवत हऊ, कहत हऊ मरे हो दम आइन है अम्मा, तब ना लाज लागे। नाई लाज। अब सबके बतावे में इनके लाज लगत ह। जा दे बिटिया, तू सभी कहा सुना, हम कहब रान परोसी है, ये वहाँ लगी ओ करे कि आई हैं, ये कहत हैं। तो आई सभी जवन करे। अच्छा, अब होई गे त का करी? एक दुई महीना होत त गिरवाऊ लेत, अब 5-6 महीना होई गवा, जब लड़किया होई गे हमरे तब का करी? एन्ने पता ना चला एक दुई महीना में। अब का? जब बाद में उल्टी सुल्टी 5 महीने बाद रचिक भा। एक एक दवाई फैला बा। हाँ, दवाई सुई फैला बा। सुई है, देखा बहिन, हमारी सुई से बड़ा डर लागत है। डर लागत है, तब लगा रहे दे। हो आवा। हो आवा, ऐसे बुढ़उआ बाटे। बटबे किहेन अम्मा, न उनके लाज, न इनके लाज, घोर घोर पी गए। देखत हऊ बिटिया, तू होई गयू, तेन्हन के पिरियाता। नहीं। खुशी होई चाहे कि ननद देखे नहीं, नहीं आई है। ननद आई गई, ए ननद। जो ढोल लेके आ, बजाए के गाँव भर के बुलाओ। अरे बहिन, वैसे चार ठे गाय कोहर कई दे, अकेले गाय बहाई देही। नहीं, गाँव भर के बुलाओ, सोहर होई आज। अम्मा गावत हिन ने तोहार, गावा बहिन, गावा काके सोहर। गौतू का है ना? गावा, गावा। गाई, गाई। काऊ गाई? अरे सुनत है बहनी, तोहरे लड़किया भवा। लड़किया भवा। ए, ले ले, तू कहन खेलावे, लड़किया भवा। भाई कहाँ से तू सुन लिहू? अबे सुनत है। बहिनी, सुना है कि लड़किया भवा। के तोहे बताए, नौनिये जरूर बताए होए। गौवा भरी हल्ला भवा। हल्ला, हल्ला, जब केहू से बचाई ना आए ना, तब का, तब गावत जा। जोरे हलुवैया के फोन कई दे। हाँ, हलुवैया के फोन कई कतौ जब बचाई ना आए, सब जानिन के बस चोराए का मतलब बा? हाँ, का मतलब? बांट दे दीदी, गौवा भरे। तब लड्डू बंटवाई दे। हाँ, दीदी से कहा बांटे लड्डू। हाँ, तू बंटबू दीदी? दीदी के भवा का? तोरे भवा तू बांट। ए अम्मा। भला बेटवा भा होत है। दादा ने। तोहे कहाँ दई दी? लड्डू भा होत। अरे अब हमार ननदियो सुने दौड़ी आए, तो हुक तो देख पड़े। हाँ, तो पहले हम पतोहियन से शुरू करा ना, बिटिया के भाई देबू, बेटवा हो आए हो, तू देबू कर। काहे बिटिया होए ना खुशी में इतनी नगद बिटिया तोहन के ताकत आ। हाँ, हमही के ताकत है। गावा, गाना गावा, सोहर गावा हमरे बिटिया भाई ते। हाँ, तब का गाना गवाई, गाना गाई, गाना सुनी। तब का? हाँ। होता ही भरे मनी तकहू बोले। तो हो भाई नहीं। कहिया के? अरे, 2 महीना से दबाए रहे। हाँ, ई होता कि 12 महीना के बिटिया हउवे। नाही, 12 महीने के ना भी, 1 महीना भर दूसरा इहे लगावा, तब निकारे है। तब का? हाँ, बहिनी, तबे ताकत है। ताकत है। अरे, भई रही मार बिटिया मन बहिन, 5 किलो के भई रही, सुपवा में माता ही ना रही, टंगिये बहरे होइ जात रहा। तब का? और ना, नौन घर रही भाई जाही, नौनिये निकारत रही ना, पसीना होइ गयो करे हो आवत, हो आवत। हो आवत, हाँ, हो आवत। हमरे ना आइब है, हम त कहे खींचे। हाँ। नौनिये पसीना होइ निकारत, निकारत। बतावा बहिनी। मुड़िये अटक गई रही, नाई निकलत रही। बतावा। बुढ़ौती में आपन तारीफ करत है। अरे जब ऐसा ही शरीर बा त कहाँ से निकरे बहिनी? हाँ। मोट का मूड़, तब? हाथ गोड़, त कहाँ से निसर? बिटिया कहाँ जाना है? तब? तब तुम्हार जनाबन किया पूरा। लेकिन बहिन दुनो जनी से इहे कहब, केहू दागो जिन, और केहू पूछे ना, कह दू उनकरे पतोहिया भई रही गई रहे देखई। हाँ, पतोहिया। हाँ, जैसे गउँवा में जैसे हल्ला भवा ना, जा जाऊ कह दू, "नाही बहिनी, ओन्हाई नाही भवा बा।" अरे बहिनी, मुँहा झकोरी लेथिन, कहथिन, "कैसे तू बोलत हऊ, पतोहियन का थोड़ा हुआ आई हऊ।" सुहासी ढीले। नौनिया काले हाथ, नौनिया अपना के भरोसा करी, तोहरे सब भरोसा करी का? अब जाए दे बिटिया, होइ गया, तब का करब? अब ऑपरेशन कराउब। हाँ, अब ऑपरेशन कराई ले, कही अब ना होआउब, चला। अब नहीं होआउब। काहे अम्मा, अबहिन तो दो तीन ठे होआवत। अरे जाए दे, अब ना, सुई फैलब लगवाए लेब। तब का? अब तू सब होआवा। ना अम्मा, तू होआ होआ दा, हम लोग खिलाइब। हाँ। और का? ले, ला जा। का ला जाबे, नंद कहिए कहता है, सब का कहे, इहर पतोहू क होता, ओहर बूढ़ऊ फुलाए हैं। हाँ, ना, ई कुल नाई हो, तीनों पर नाई चला। हाँ। बिटिया को होई, पतोहुआ को होई, और तोहरऊ होई, हमारऊ होई, तो ई कुल काहे नाई हम ही ने खाई का? अरे, वही सबके होत बा आजकल। तब त हमहू होवाई देत का भवा? हाँ, भले होवाई दे। तब? ए अम्मा, अम्मा हो, जब लाठी लइके चले आना, तब हो आया। हाँ, बूढ़ा पीट दइए हो आऊ। तू जानत हू ना बहिन हमरे बूढ़ा के, कहाँ ऑपरेशन जिन कराए पतोहिया, त नाई कराए तब ला। हाँ, बहिनी, हो दे कितना हो। दादी के लगे जाबू का? ला दादी से पैसा मांग ला, ला दादी के लगे जा। हाँ, पैसा मांग ले, पैसा। पैसा दाद, पैसा आई है ना। दा अम्मा, अब ले जाई। हाँ, ला। नजरियाई जाए माँ बिटिया। हाँ, नजरियाई जाए, ले जा, बेटवा यह दाई हो आओ। हाँ, जाने। हमें अपने बूढ़ा के याद आवत है, तबे तो वही अम्मा, अम्मा कह देत है बहिन। अरे भले। ये पतोहिया, ले, ले चल भीतर। देख, बहुत जने के मुँह जिन बनवा, बहुत जने के कौनाई देत हैं, हाँ, उहई एनहन के कहे। कौनाई देत हैं, अब जेके देत हैं, त ले जा खिलावा। अब हमें देत हैं बहिन, त छप्पर फाड़ के ले जाई। अरे भले बहिन, का भा? तबे त कहा था, ई झूठे पगलात है ना, अपने देह दुर्गत। एक ठे हु खोई दे ना। नहीं अम्मा, कवन जरूरत है? हमार बिटिया विदा होइ जाए तो हूँ सबे होआवा ना। चली जाई। काहे, ओकर बिटिया होई तो ओकर यहीं रही का, ओकर ने विदा होई? अरे बिटिया हो चाहे बेटवा, कोखिए त एक दाई सून ना होई चाहे ना। ई होए कि सूने कहाँ रही का, भरल त रही कोखिया। एनहन के कर्तव्य अपना बहिन। हाँ। अब चार ठो, तू सबे ऐसे गावे आवत रही। जब ला जिए तब ला होए। हाँ, भले होआ। ले, ले चल बिटिया, अंदर ले चल। होआ। हाँ, बेटा। ए, सभी जरत हईन, जरत हईन, भगवान जब देत हईन, हाँ। तो का करही, लेही ने। ले चल भीतर तो नन। दीदी गोड़ धले। ननद हईन ना, दीदी गोड़ धले। हाँ, चल। ननद। जा अंदर जा, जो दुनो जनी जा। जा हटे। चला हो दीदी। और अम्मा लोगी का अपने लियावा, पेड़ा सेड़ा दे। हाँ, बहिन पेड़ा ले लू तब जाओ। हाँ, पेड़वा लेता आओ। हाँ। ले आओ। ऐसे ही मनाऊ बहिन। हाँ। रुका गोड़वा धइ ले। हाँ। मनाऊ चनाऊ अब की बेटवाई होई। हाँ, भगवान बेटवाई तोहे से धोती पहनाऊ। अरे बहिनी, खूब बढ़िया साड़ी मिली। हाँ, और का? 500-500, 600-600 बम्बई से, बम्बई से। हाँ, नगद नगद साड़ी आए। ला बहिन, पेड़ा ला। तो बहिनी, आई तो बाप। जा, जा, खा, जा, जा। हाँ, हे। हल्ला जिन करो का। नाही बहिनी। चला। चला बहिनी। जा, जा। हाँ। और बेटवाई हो आऊ। हाँ। हाँ। अब की होए आऊ, गाऊ खूब की। खूब नाचब गाऊ। हाँ। बेटवा होइ जाए तब नाचब गाऊ खूब की। ठीक बा, जा।